हे झिनकू क बाऊ हे, देख ले तो, ये थैलवा लइके आ है कलुआ ताई। अरे रोज हमसे नंगात रहा है कि बड़की अम्मा थैला लेब, एक ठो थैला लेब, तब वो स्कूले ना जात रहा। ये कतई बैग वाला है, देखब अच्छा बाटे। जब पैसा पाई जात हो तो कुछ पूछे आछे तो रहत ना, दई देहे रहन है पैसा ना, जात रहे वही के दई देहन है, तो तोरे थैली थैला अइबे करे। का जरूरत रहन थैला लावे के? कहियो स्कूले जात है, कहियो स्कूले जात आवत ना, सिर्फ थैला आवत रहन। इन्ने सालन का देखित है कि हमार खून जरि जात है इन्ने सालन के देख के। एठो सुखवा बा, एठो कलुआ बा, ई दोनों सारे वैसे हैं। इन्ने दोनों सालन के देख लेइत है कि हमार खून जरत है, और तू एक ना एक चीज लइके आवत हो, वो हम्मे देखावत हैं, देख लो अच्छा बा। अरे नाही झिनकू बाबू, देख लिया तो जानत है हम जल्दी से जाइत ना, लेइत ओइत ना कौनो समनवा, हमरे समझे में ना आवत कि समनवा अच्छा ले है, खराब ले है, लई लेइत है, जानित है तो लेबो ना, एक नाते हम लई लेइत है। नाही तो हम्मे ना लेके बा, हम्मे उन्हें सारन ताई कुछ ना ले दे के बा। जब हम पहिले से कहि दिए थे कि उन्हें सारन का हम देख के जलित है, तो काहे उन्हें सारन ताई हमरे पैसा के लेके आवत हो? बे अइहें देश भर के आग बोए रहिहें, बनवारी हियाँ ग रहन, बनवारी हुआँ ग रहन, उन्हें सारन देखे रहत हैं। देखो कल्लू क बाबू, उन्हें तो झूठ ना कहत हैं, अब देखे रहत हैं तबे कहत हैं ना, ऐसे तो गलत ना कहिहें जैसन तू सोचत है। अब थैलवा तो थैलवा लायू, इउ का तू लइके आए है और भर के? पैसा पाई गयू ना, पैसा पाई गयू तोहरे उड़े लाग। यही के नाते हम 1 रुपया देइत ना तोहरे लोग का, चाहे जे मांगत हो हम 1 रुपया देइत ना। अरे बनवारी, देखा थे कितना चरपटा लइके आ है, बहुत चरपटा लइके आ है बनवारी, बहुत सुंदर लइके आ है, हम खाए ताई, अपने ताई लइके आ है, अपने ताई, तुहके ताई थोड़ी ना, ऐ तू ना खाओ। जब हम कहत रहेन है कि चल के घरे में पकौड़ी छानो, चाय बनावो, तो पकौड़ी छाने की हिम्मत तहार कहीं से ना है, सिर्फ तू ही तीन में तेरह करत हो। लावा तब, लावा चिम्मच उम्मच लावा, जल्दी से खाई। जब लइके आए हो तो खाई के बा ना, लावा जल्दी से खाई चली। अब बनैबू तो हइये ना चाय पकौड़ी। आज हमार इतना चाय पकौड़ी खाए के मन कहत रहा, लेकिन तू बनाए ना सकते हो। तू जानत हो ना कि बनवारी ऐसे भूखे मरे, भूखे मरे, तू ये सोचत हो का करे बनैबू। जब तक हम सिधाई से बोलत हई तब तक है, अब हमरे गुस्सा लग गई हो, जाने ल्या। जौन चीज लइके आवा उहे चीज तोहरे आँखी करके लागत, उहे चीज। कौनो चीज ना लइके आवा तो ठीक रहे। देख लेबो ना, देख लेबो तो जरि जाबो, आँख फूट जात है देखत भर में। ऐ तो कलुआ के देख लेबो, सुखवा के देख लेबो तो जरि जाबो, तुहिन देखे जरत हो। जात हई फेंक देब, जाओ, अब ना तुहिन खाबे ना हमहिन खाब, जात हई ते लइके फेंक फाक देब। अरे जब लइके आए हो तो काहे फेंक देबू, काहे फेंक देबू? हमें पैसा ना लाग बा, लावा खाई। जब लइके आए हैं तो फेंक देइहें, पता ना का। जब आए बा भैया खाए रही, नहीं तो अब मोटकी आई गुस्सा आई जाए, फेंकू दे करे, गुस्सा लगी गबा। अब एकरे मन में आई जाए ना तो ले जाए के फेंक आए, हमहू ना खाए पाई। और जनबे करा था सिर्फ हम पैसवा ना खर्चा करे चाहित, और ललचियत हमरे बहुते लागत है, ओसे ज्यादा हमरे लालच लागत है, लेकिन हम पैसवा ना खर्च करे चाहित। जाई लाई चिम्मच उम्मच बैठ जाई। नहीं तो मोटकी बरि गई ब्या, बरि गई ब्या, अब्बे भैया उ ले जाए फेंकिन फाकी आए। अरे का हो बनवारी भैया, ए का भौजी लइके आए हैं बजरिया से? अरे हो बनवारी भैया, तोहरे घरे तो एक से एक चीज आए बा हो। साले नहीं के तोरी ऐसी तैसी करेव, तू कहाँ पहुँच परेव? ई साला पता न कहाँ सूंघत रहत है, सूंघत सूंघत पहुँची जाए जौहिया कुछ आए रहे। अबे कौनो चीज घरे बने तो ही आई जाए, और कौनो चीज आ रहे तो आई जाए। तोरी ऐसी तैसी करौं साले, अगर ये आयो तो आज अब्बे। हे भौजी, या बड़ा आइटम लइके आए हयू हो। ऐ केका ताई थैला वैला लाए हयू भौजी, बड़ा सुंदर थैला बा हो भौजी। केका ताई तू इतना सुंदर बेसही के लइके आयु है? ए भौजी, अब्बे हम कहे होई त कुछु लाए दत ना लउतियो। और देखा ही है। कलुआ ताई तो लायन है और केका ताई? जानत हो कलुआ हमेशा मांगत रहत है कुछ ना कुछ। वो 2-3 दिन से स्कूले ना जात बा थैला बिना। कई दिन से कहत बा बड़की अम्मा हमार थैला फाट गया बा, हम कहे ठीक बा हम तुका ताई लाए देइत है। हम लाए दे बच्चा तो वही गैर लेके आयन है। अच्छा भौजी, हम ना जानत रहेन है, चला ठीक है बा। आई भौजी, तू काव लइके आए हऊ? लावा भौजी खाई थोड़ी से, थोड़ी से चेक करी कैसे लागत बा। साले, अगर हाथ लगाई दिहा ना तो तोहार हाथ काट के धई देब साले। तोरी ऐसी तैसी करौं। ई सारा हरदम पहुँचा रहत है, निपान रहत है आए के हमरे घरे पहले से आग लाग बा, योरी आए को हम आगे में आग लगावत है। साले भाग के चले जाया, और तोहरी ताई ना बा, और भलमनसी यही बा कि भाग के चला जाया साले नहीं के, अगर हियाँ बैठा ना। अरे बनवारी भैया, तनी से हमहू खाब, ढेर के ना खाब, तनी से खाब बनवारी भैया। अरे तनी देर और बैठ जाब भैया, अब भौजी चहिया वहिया बनाए के लइहें, चहिया पिए के पाई जाब। अरे का भगावत है या बनवारी भैया, हम का कई देहन ऐसन? जाना था भैया, अरे आइ जात हैं, तनी भौजी के हथवा से चहिया ओहिया पी लेत हैं, तनी हमहू जियरम तन संतुष्टि होइ जात है, नाहीं त लागत हम आज कुछ खाए ना हन। अब्बे बनाइब सुखे, अब्बे जात है चाय बनाइब, बैठो, ठीक बा? कहइ देउ इनका, ये हमेशा गुस्सान रहत हैं। साले नहीं के, कहि देहन कि चला जाओ जल्दी से हट के, हमरे घर से चला जाओ। हमरे घरे अगर खड़ा रहो तो भलमनसी खाए ना। और चला जाओ साले, चला जाओ। तोरी ऐसी तैसी करौं साले, आइ जात हैं मुँह उठाए हमरे दुआरे। ए भैया, जात है तो हएन, चला जात हएन, ठीक बा? हाँ साले, तुरंत चला जाओ, हटो हमरे आँखी के सामने से। पहले से हमरे घर में आग लाग रहत है, एक एक जने और अइबे आगे में आग लगावे। साला, अपना का त चाय पकौड़ी नसीबे ना होत बा सुबेरे से, कह डारत है, और दूसरे के ताई चाय बनावे जात हैं, चाय बनइहैं। ई मोटका तुहिन खियाए खियाए सबका बउरवाए हयो। हाय बड़की अम्मा, हाय बड़की अम्मा, तू बहुत निक्के बैग लइके आए हो, केकरी ताई बड़की अम्मा? हम तोसे रोज रोज मंगावत रहे, हम्मे ताई ना लाई एक्को ठी। इहो सारे आइ गे, आइ गे सारे इहो। पहले न खाई लेहे होइत तब, हमरे नसीबे में ना बा, हमरे नसीबे में ना बा। देखत है एक एक मिला नेपान पहुँचा है। अरे तोहरही ताई ला है कल्लू बेटवा, तोहरही ताई। तोही तो रोज कहत रहा बड़की अम्मा हम्मे थैला चाही, तोहरी ताई ला है। हाय बड़की अम्मा, अरे तब तो बहुत निक्की हो बड़की अम्मा। अच्छा जाओ तोहने जाओ, हमरे घरे से भाग जाओ जल्दी से। हे जात हई बनवारी भैया, जात हई, अब तोहरे रहे पे चाय पानी हम ना पाइब। जब तू ना रहबे सारे तबे आइब हम। तोहरे रहे पे तोहरे घरे अगर पानी चाय पाई जाई तो जाना। तू एक एक सिकंजा लइके आइ के अब बैठ के ही सबका बलायु। तो का कइ लेबे, बैगवा कलुए ताई त ला हई, देब ना। ले जो बेटवा, अपन बैग लेके जाओ, अब बिहान से स्कूले जाए के बा, जाओ अपन बैग लो। हाँ बड़की अम्मा, बहुत निक्के बैग लायु बड़की अम्मा, बहुत निक्के। अब बिहान से हम रोज पढ़े जाब बड़की अम्मा, रोज जाब, अब एक्को दिन हम रुकब ना। हाँ बच्चा, बिहान से रोज पढ़े जाया है। हमार बच्चा है, पढ़ लिख ला, डॉक्टर बन जाए जी, इंजीनियर बन जा, कुछ तो बन के अपने बड़की अम्मा के देखावा। हाँ बड़की अम्मा, हम रोज जाबे, रोज जाबे, बिहान से देखियो एक्को दिन घरे न रहबे।